ओ भाई, 10-20 रुपये कमा नहीं बस। बैग नहीं। बैठा, बैठा, इज्जत से बैठा, बैठा, बैठा। अरे यार, अरे यार, अरे। बैठा। ए भैया, हमका नहीं जाए। अरे बैठ, बैग नहीं। अरे नहीं जाए। अरे, अरे, जाए रही। अरे यार, अरे यार, ई काहे जबरदस्ती? अरे कोनो जबरदस्ती बा यार। आज सवेरे मुर्चुरैया बोलत रही, ये घटना हो के रहन का। रुपये रहे, 100 रुपये कही यार। कैसे 100 रुपये ही रो भर के चाही 100? 100 गाड़ी भाड़ा यार, कोनो फ्री मांगत है का? इज्जत से चला रहे, लेफ्ट कान में तोहरे नाम 10 का भाई सारे। सुना, हम आज जब तेरी अरे ऐसी यार, तैसी जा रहा है। अरे यार, भाड़ा दे, काहे मारता है यार? कहा थे उस्ताद? हाँ भैया। आज कोनो सवारी भेटात नहीं है। देखा, सवारी नहीं देखाती है। हाँ, ये किरौ ताकत ही, ये किरौ ताकत ही, चारू ताकत ही, कौनो ताकत रहा भैया, ताकत रहा, कौनो से आवे तो। अब का करा जाए, सारा एक डेढ़ पौने दुई घंटा होइ गए, हाँ, लखत लखत। 1.5-2 घंटा तो होइ गए भाई। कैसे सवारी वारी नहीं पाएगा? भैया, चला बताई, ऐसे तो भाई सवारी कहूँ नहीं मिले तो भाई। अच्छा, तो हम 2 घंटा होइ गया खड़ा भए यार। हाँ यार, दिन लागत है खराब चलता है यार, सवारी वारी कहूँ मिलती नहीं है यार, पूरा दिन ससुर पी दिया, कुछ मिलत नहीं है भैया। अच्छा, अच्छा। तब तो 3 रुपये 75 पैसा क हमहू सने धंधा करे ही आज। भैया यार, हम भाई का बताए, हम भाई 10-20 रुपये कमा नहीं भाई, सुबेरे से तो संझा होइ गया भाई। दिन भर बूझे के लेके टहरी, मिले एको रुपया। कैसे करा जाए उस्ताद? का करबे भाई? एक तो देखा था खड़े खड़े पानी फेंक दे। पानी तो फेंकबे करे। तो भैया, फिर चलबे कटरा कहते कि यहीं रहबे? नहीं भाई, बिना भरे हम न जाब। अच्छा, अच्छा, मतलब तुम लखत आता सवारी वारी हमका लगता है यहाँ आई है। नहीं, बिना भरे न जाबे। भाई, हम चला आया, जैसे हुआँ से अब जाते, उससे सवारी मान ले आगे मिल जाती कि नहीं, कोनो बात ही नहीं है। नहीं, हम तो फुल कैले तब ही आओ। जानता हो उस्ताद? हाँ भैया। एक काम करते हैं। तई का अगवा ढकेलते हैं तो देखा जाए, तई रोडवा पर, हाँ, रोडवा पर। हाँ, तब हमारा दिमाग काम करे, चला। अच्छा, अच्छा, अच्छा। 3 नंबर लगा हुआ। रोका, रोका। कहाँ जाबे हो बेकरा? अरे, हमका बहुत दूर जाए के रहा यार। अरे, कहाँ बहुत दूर? लखनऊ जाबे। लखनऊ? हाँ हो। उस्ताद, लखनऊ जइहें, बैठा लेते हैं। बैठाओ, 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 बैठाओ। चला, बैठा, बैठा। बैठावा। बैठा। एका लग तू लखनऊ जाबे लिया हमका? तोहका जितना कहते उतना करा। बैठा, ले चला, बैठा। ई लखनऊ पहुँचाई देई, तो कहाँ विश्वास? तू चलबे कि नहीं? बैठा, बैठा, इज्जत से बैठा। मतलब, एक और रंगबाजी। तू पहले बैठा। मैं रंगबाजी से बैठा हुआ था। तोहका हम जब कही थे, बैठा, बैठा। बैठ गया, बैठ गया। लखनऊ तोहका ले चलब, बैठा। मतलब यार, ई कोनो कहा तो ही बैठा ना, तोहका लखनऊ छोड़ब। बैठा, चुपचाप, आराम से। रोका, रोका उस्ताद, रोका। कहाँ जाबे हो? कहाँ जाबे हो? रफ्तारगढ़। कौनो बात नहीं है, बैठा। अरे जाबे कि ना जाबे यार? अरे यार, हमारे पहुँचाओ गारंटी का, तू बैठबे नहीं। अरे हियाँ लगे खरोस नहीं, रफ्तारगढ़। अरे रफ्तार है, गन समझते, चला बैठा, बैठा। अरे यार, अरे यार, अरे। बैठा, खड़ा हो उस्ताद। का यार भाई, का? घुमाए के बैठा होता यार। भैया जबरदस्ती बैठाए ले बा। जबरदस्ती बैठाए ले रोका, रोका। भैया। रोका। उस्ताद। इन्हें को बैठाओ, इन्हें को बैठाओ। हाँ, हाँ। बैठाओ, बैठाओ, बैठाओ। का करता है? उठा। अरे उठा, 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 उठा। चला बैठा, बैठा। ए भैया, हमका नहीं जाए। अरे बैठबे कि नहीं? अरे नहीं जाए। अरे, अरे, जाए रही। अरे यार, अरे यार, ई काहे जबरदस्ती? बैठ, अंदर बैठ। अरे कोनो जबरदस्ती बा यार। अरे भैया, सबका पेल पेल बैठा देता है। हाँ, कौन जबरदस्ती? ए, टुक टुक, रुक दे, रुक के। टुक टुक, रुक के। अरे, रुक के, राजा, चला दे, चला आवत है। अरे, यही यार, कटरा जाबे है। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। बैठा, बैठा, हाँ, बैठा, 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 बैठा। बैठा। चलो, चलो। चल, एनहु को जबरदस्ती में बैठा ले। नहीं भैया, ऐसा हमारे घर पकड़ लीजिए। चला, उस्ताद, चला जाए। कटरा हमारा जी घर आ जाए। अरे, चलते हैं, भाषण न मारा, चला आगे बढ़ावा। या देखा। का भैया? का ई तो जबरदस्ती पेल के बैठा ले, तो यार कहाँ लग जाई? अब हमरे तो बड़ी समस्या होइ गई है यार, हम घरे न पहुँच पाउब यार, रफ्तारगढ़ हमका जाए का है यार। अरे भाई, हम लखनऊ जाए के रहा, का कही? अब एक बार पहुँच पाउब लखनऊ? हाँ, सबेरे मुर्चुरैया बोलत रही, ये घटना हो के रहन का, जबरदस्ती पेल के बैठा ले भैया, हमका कहता हूँ ना, हम तो घास काटत रहे, वो भैंसी का। भैंसी घास काटत रहे? काटत रहे, घरे वाले कहिए, कहाँ गेनी, कहाँ गेन? बतावा। अब बतावा, ई जबरदस्ती बैठाए ले, तो कहाँ लइ जाए, कहाँ न लइ जाए, कुछ समझ नहीं आवत बा। यो बड़ी बात है और भैया, यार। कहाँ बताई, हमरे समझ नहीं आवत बा, कहाँ करी? आज घरे वाले परेशान होइहैं। अब पैसा कुल ढेर ना रहे यार, कैसे कहाँ जा, कहाँ का खावा जाई? 1 रुपया हम लेहे रफ्तारगढ़ वहीं के भाड़ा यहाँ 1 रुपया, वो उतने पहुँच जाइत हम। अरे तो तू पहुँच जाएगा भाई। लेकिन ई ससुरवा तो जबरदस्ती ढकेल के बैठाए लेहे। अरे सोटा रखे बा सरवा, यही बैठत रहे, सोटवा निकाल के चला बैठा, धोर सोटा पियला भाई, समझ में आ जी तो। हाँ। अरे यार, का करी, बैठे ही पड़ा भाई। हाँ, बात सही है। भैया, हमका धकिया के बैठा ले, तो बुढ़ापा आदमी। हाँ। घर में देखा यार, देखा, हमरे घर में फोन आवत है यार। जानता हो साहब, भैया। तैक रोकता, तैक तो कैली, तैक चली। अच्छा। चल, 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 बेल भाग, बेल भाग। ए, चेलवा, चेलवा, भाग गए सब। अरे, अरे, बैठ, बैठ, बैठ। अरे यार, बैठ, बैठ, सब, बैठ। सब भागा जात है ना। रुका रहा, साथ चैन दे ली चली। तो देखा भैया, हाँ, मेरे को पकड़ कौनी के गैंग थारे। वाह। अरे सब भाग गए सारे। जा, जा, चलो। छोड़ा, चला, चला, बढ़ाओ, बढ़ाओ गाड़ी, आगे बढ़ाओ। ए भैया, ले ना, ले 10 रुपया है। का कहा? ले जा, चला। रुका, रुका, रुका। 10 रुपया रहे, 100 रुपया कही यार। कैसे 100 रुपया ही रोवा भरे के हमका पहुँचा दा 2 किलोमीटर। तोका बतावत है कि 100 रुपया किराया बा। 10 रुपया ले ले जा, चला जा, समझे कि नहीं? हमका 100 रुपया चाही भाई, आ 100 रुपया दे। एक बात बताई, यही रोवा भर बैठाए है, तो यहाँ आके हमको कब दुनिया को बताओ रहा। उ रोवा बे, वो कुछ भी हो, हमका 100 चाही तो चाही। कबे कथक चाही 100? 100 गाड़ी भाड़ा यार, कौनो फ्री मांगत है का? ऐसे से चला रहे, लेप कान तोहरे नाम 10 फेरी आई जाए, सब 10 रुपया दे, समझे नहीं? एक बात बताई दे, ठीक है, ऐसे बातचीत करे। अब भाई, अड्डा भी जब तो जब ठंडा तो, हैं? जब तो इज्जत से लौट के उठाए पानी तो का भाई, सुना, हम आज जब तेरी अरे ऐसी यार, तैसी दे रहा है। अरे यार, भाड़ा दे, काहे मारता है यार? ऐसे से चाहे सारे 10 रुपया दे से तू दूर आई तो समझे नहीं। बार बार तोका समझाई रहे हो, हम गाड़ी पीछे लग रहा है तू। मतलब देबे ना? रोवा भर के बैठाया है, हियाँ ले आके 100 रुपया ले हैं। अच्छा जा सारे नहीं, आउ पाउडर, आउ तोहरे कल बोजब लाल करब फिर वही। साले नहीं मतलब ही लागत है, दे ही ना यार, हियाँ के लोकल आ। लोकल है सारी, हमारे घर नहीं बा। अरे, अरे, बस, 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 बस। एक बहादुर साल को का भाई। चला सारे, जा, जा, भाग का सार, दिमाग हमारा खराब कर दे। चलो यार, दिमाग खराब कर दे। ले बंद कर दीजिए भैया। साले ऐसा, ऐसा मिल जाए। अब का करे का बतावा? उतरा। उतरा। दादा, ये सारे तीनों जने पैसा ले। एक्शन। अबे, तुझे बात करी है। एक मिनट यार। रुका, रुका, रुका तो। चला, चला, चला। खड़ा है यार। एक्शन। ए भैया, ले ना, ले 10 रुपया है। का कहा? ले जा, चला। रुका, रुका, रुका। 10 रुपया रहे, 100 रुपया चाहिए यार। कैसे 100 रुपया ही रोवा भरे के हमका पहुँचा दा 2 किलोमीटर? तोका बतावत है कि 100 रुपया किराया बा। ऐसा है तो हमका अंग्रेजी जी बतावा, समझे कि नहीं? ये रोवा भरे के बैठ के आवत है, आए है तो हमका तू चुपचाप निकाला 100 रुपया। अरे यार, जा यार, तो जब एक जाओ, कैसे 100 रुपया निकाला? नहीं यार। अरे यार, कैसे नहीं यार? फालतू बात कर रहा है। अब कहीं 100 रुपया निकाला। अरे यार, हम तो कहा कहीं, जैसे लागल फालतू बात न करे हम। हम 10-20 रहे जाए, हम 100 ले यार, 100। 100 नहीं, 1 किलोमीटर हम ज्यादा दूर नहीं रहा, समझे नहीं? 1 किलोमीटर हो, 4 किलोमीटर हो, 100 हमरे गाड़ी भाड़ा ही है। अबे ज्यादा नहीं, फालतू हमार खोपड़ी ना खसकाओ। एक बार कही दे, दिमाग सही कही के पैसा दे दे। फालतू हमार खोपड़ी ना खसका रहे, दे भाई, तो तेरे अरे तो भाई, हमरा ठीक है ना होई। पैसा दे। हो जावे फिर। पैसा दे, पैसा दे, 100 दे। दे ना दे, चल, भाग। कैसे नहीं देबे? बे, 10 रुपया हो, 10 रुपया दे, हमेशा आई जाए, 10 रुपया दे भाड़ा। तू हमेशा नहीं जाए तो हमारे गाड़ी भाड़वा ही 100 रुपया बा यार। अरे बे, तो कहाँ लंदन से है का? मारा बच्चा बड़ा भाई, सही आके निकल गया ये भाई। लंदन ही समझा, हमका 100 चाहिए, 100 चाहिए। ना दे। Roll, camera, अच्छा। 10 रुपया ले ले जा, चला जा, समझे कि नहीं? हमका 100 रुपया चाही भाई, और 100 रुपया दे दे। एक बात बताई, यही रोवा भर बैठाए है, तो हियाँ आके हमका कब दुनिया को बताओ रहा? उ रोवा बे हो, कुछ भी हो, हमका 100 चाही तो चाही। कबे कथक चाही 100? 100 गाड़ी भाड़ा यार, कौनो फ्री मांगत है का? इज्जत से चला जा, लेब कान तोहरे नाम 10 फेरी आई जाए, सब 10 रुपया दे, समझे नहीं? एक बात बताई दे, ठीक है, ऐसे बातचीत करे। अब भाई, एक घंटा पीछे अपना तो जमा ठंडा तो। हैं? चल तो इज्जत से लौट के उठाए पानी तो का भाई साहब। सुना, हम हाथ जब तेरी अरे ऐसे यार। पैसे में जा रहा है। अरे यार, भाड़ा दे, काहे मारता है यार? इज्जत से चला, सारे 10 रुपया दे से तू दूर आई से तो समझे नहीं। बार बार तोका समझाई रहे हो, हम गाड़ी पीछे लग रहा है तू। मतलब ये देबे ना? रो भर के बैठाए है, हियाँ ले आए, 100 रुपया ले है। अच्छा जा सारे नहीं, और पाउबे, और तोहरे कल बोझ लाल करब फिर भाई। साले नहीं तो। मतलब ई लागत है देई ना यार, हियाँ के लोकल आ। लोकल है सारे, हमारे घर नहीं बा। अरे, तो का सारे अरे, बस, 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 भाई। बस, बस। अरे, तुम हाजिर सारे तो का भाई है? चला सारे, जा, जा, भाग सार, दिमाग हमारा खराब कर दे। एक्शन। चलो यार, दिमाग खराब कर दे। ले बंद कर दीजिए भैया।